यही है सादुल्ला नगर बाजार भैया, पहुंच चुके हैं। पता नहीं कहाँ मामा का घर है, अगर कहीं पता चल जाता तो ठीक रहता यार, क्या बताएं। चाचा, उधर ही रोक दीजिए आगे। हाँ, यहीं आगे कहीं रोक दीजिए। बड़ी गर्दी है, छोटे छोटे बाजार में इतनी गर्दी रहती है। अरे चाचा, कहीं रोक दीजिए, इतना आगे नहीं ना ले जाइए, रोक दीजिए यहीं कहीं। हाँ, थोड़ा कीचड़ देख कर रोकिएगा। कितना हुआ चाचा? अब किधर जाएं भैया? नाम ही पता है चमखोलरे। या तो जाए किसी दुकान पर पूछें हम। ए भैया। हाँ भैया। एक पता बता दीजिए। बताओ। इधर चमखोलरे का घर कहाँ है? चमखोलरे के तो हम नाहीं जाने हन भैया। ये चमखोलरे के होय? अरे, हमारे मामा जी हैं, यहीं कहीं बताए भैया, थे। हमें नाहीं पता है। अच्छा। हाँ। कैसा कैसा आदमी है, कैसा कैसा मार्केट है इधर। चाचा, गरम गोदाम होगा? कैप्टन है। कैप्टन? नहीं, हमारे उधर तो बस महंगा महंगा मिलता है, तुम्हारे इधर कैप्टन है। अगर हो तो दे दीजिए, लाइए वही दीजिए। लाइटर। यहरिया का फूंकत हो भाई, बाहर फूंको। अरे उधर, हमारे उधर तो किसी के मुंह पे मार दो, कोई नहीं बोलता। यहरिया ना फूंको भाई, पिए को तो ऐसे जाओ पी लियो, ना हो ऐसे जाओ पी लियो, जान पाए? इधर आके हम परेशान हो गए यार, बहुत दिक्कत हुआ। उधर आए मार्केट में, वहाँ दिक्कत हुआ। अब मजबूरी में यहाँ आना पड़ा, नहीं हम यहाँ आते, हमारे मामा का घर है यहाँ पर। कहाँ से आए भैया? हम? हाँ। बेंगलुरु से आए। बेंगलुरु से? हाँ, वहाँ पर हमारा बहुत बड़ा बड़ा धंधा चल रहा है। धंधा मतलब गलत मत समझना, वो वाला धंधा, कारोबार चल रहा है हमारा। ये भाषा नहीं बोल पाओ तो यहाँ ला। कौन सा भाषा? ये है अवधिया। थोड़ा बोलने में दिक्कत होता है। तो अपने कहो पहले सुनो, अवधी बोलो तो बतवावा जाए दी बात। हमें वहां जाना था। कहाँ? चमखोलरे नाम है हमारे मामा का। पूछे एक दो जगह, कोई बता नहीं पाया। चमखोलरे? हाँ, चमखोलरे नाम है। तो हम जानी थे उनको। जानते हो? हाँ। देखो, अवधी बोले को बोलो भाई, और इंग्लिश ना चोदो, इंग्लिश हमरे समझ में ना आवत है। गाँवटी मनई, और तू परदेस से आयो है। ई अंचक पंचा बतवाबो तो कुछ ना बताई पाई भाई। चलो ठीक है, तब बोली था। हाँ, अवधी बोलो। तब जैसे रस्ता ना जानते हो? रास्ता हमें कहाँ पता? रास्ता पता हो तो भाई तुझसे पूछे था। तो पैदल आए हो? पैदल ना आए हैं। हाँ। अरे, एक ठो सादुल्ला नगर बाजार पड़त है इधर आगे ना। वहीं से तो यहीं पैदल आए हैं 1 किलोमीटर। अच्छा, अच्छा। बाकी तो वैसे रिक्शा ई कुल जौन चलत है इलेक्ट्रॉनिक वाला, एप्पा बैठ के आए। बढ़िया मौका है। तो जैसे चली, छोड़ दी? छोड़ देते तो बहुत मेहरबानी, वरना तो देखो टाइम निकला जात, हम रात बिरात कहाँ छोड़ दी भैया, छोड़ दी, अब कोनो खटका ना है। हाँ, बेफिक्र रहो। हाँ। लाओ, इनके पैसवा दे दी, बस निकल लिया जाए। ई बाप कितना रुपया धरे है दादा। दे आओ भैया तो। दे आए। धरो, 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 का पैसा वैसा ना निकालो भाई हर जगह। पैसा वैसा निकाले से का होता है भैया, हमरे हुआँ ना बेंगलुरु मा, चाहे जितना पैसा लिहा रहो, मैं क्यों कुछ बोलते नहीं। अच्छा। हाँ, तो आदमी अब समझदार होइ गई, सब पहले वाला सिस्टम खतम हो चुका है, कोनो दिक्कत नहीं हुआ। चली तब? हाँ, चलो छोड़ दियो। चलो, आज तुम्हें बताई थे। आओ। अरे यार, यप्पा तो हम कब्बो जिंदगी बैठबे नाहीं के, तो पलाटीना हुए। अरे तो हवाई जहाज ले आए तोहे खत्ती। हवाई जहाज तो उतरन है यार लखनऊ भैया। चले को तो चलो, और बकचोदी करे को तो करा करो यहीं खड़ा। एहसान करो सार लोग का। मामा घर होइ गया कि का होइ गया, उनके चलते मैं बताओ हम कहाँ हवाई जहाज में उड़ा रहे हैं, पलाटीन बैठ। रुका रहो, बताई थे। तो भैया। हाँ बाबू। और हाल चाल तोहार ठीक है? हमार सब बढ़िया है भाई, आवे में बहुत दिक्कत भवा। तो वहीं अउते हो हुएं से? हाँ, अउते हैं। घरे नाहीं गयो भाई? अब घरे कहाँ जा भाई, बताए नाहीं कि जाई था मामा हियाँ जमखोलरे हियाँ है। अच्छा, अच्छा, रतिया यहीं रहबो, सुबेरे घरे जाबो? अब आए ना तो दुइ चार दिन रहबे तब जाबे। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, सही है। तब? मगर कवन कमवा करत हो भाई? कौन कमवा? हाँ। काम भाई तो हमार बहुत बड़ा कारोबार है। हाँ। वो हमार बहुत बड़ा बड़ा धंधा चलत है। अच्छा। हाँ, बतावे लायक ना है। हाँ। हाँ। लागत है तोहरे पहनौआ से भाई कि ठोस मनई हो। ठोस पैसा कमी है, देखा अब पे कितना पैसा धरे हैं। हाँ। ये सब तो एकदम हम लइके चली थे, जैसे सब आम आदमी ना लइके चलत है, खर्चा बर्चा, हाँ। वो हमार उतना खर्चा बर्चा हो। अच्छा। हाँ। अब आए बाज गए, मामा हमरे जे है, हाँ। वो जब हम छोट रहे ना, तो हमें बहुत खिलावत रहे। अच्छा, अच्छा। उनके प्यार हम भूल नाहीं पाई। नाहीं, नाहीं, सही है। वो एक जबान जब कहि दी, तो हम आपन पूरा छोड़ के आए। नाहीं, नाहीं, ठीक है। हाँ। बहुत नीक काम कियो भैया। तब, और अब का बताई? तो कितना पैसा होई तोहरे लगा कुल मिलाए के? पैसा हमरे लगे 3-4 लाख रुपया है। अच्छा। हाँ। और भाई, हाँ। हमारा दोस्त जौन है, थोड़ा थोड़ा हिंदी निकल जात है भाई, बुरा ना मान्यो। हिंदी यार हमरे समझ में ना आवत है भाई। अच्छा, ठीक है। हाँ। हम गाँव छोड़ के दोस्त जौन है, बहुत बड़ा बड़ा ठेकेदार है, तो ई जौन बुसटिया ना है ऊपर वाला, ई तो कितना अंजादत होबो होई? अरे हमरे हिसाब से भाई 200-250 रुपए क होई। अरे 200-250? 50,000 का ये शर्ट है भैया। 50,000 का? हाँ, ये हमारे लिए स्पेशल बनवाइस रहा। ई बप्पई, हमरे तो सपना में नाहीं देखब भैया, 50,000 रही तो एक ठो भैंस ले आए, दुहब खाब। भैंस भैंस का बात ना करो यार, कितना अच्छी वाली काम है। तो पैंटियो महंग होई तो। हाँ, पैंट भी महंगा है। कभी कभी हिंदी निकल जा रही है, उसके लिए आप बुरा मत मानना। नाहीं तो सोझवाओ भथवा भैया। हाँ, सोझवाई है। हाँ, तनी भर पेशाब लाग रहा। अरे, पीछे से सोझवाई दी। पेशाब लाग रहा, तनी भर कैली भैया। हाँ। हाँ, तब चली। पेशाब करबो? हाँ। कइ लियो। इहाँ गवा कइ लियो, गवा। हाँ, कइ लियो, कइ लियो, कइ लियो। यही रहो। हाँ, तनी जल्दी। चाबी लाग है। ठीक। हेलो, कहाँ हो भाई तोहरे लोग? आपन आपन पूरा जितना जाल बिछावे के रहा बिछाई लो फटाफट, हाँ, हम मुर्गा लिहा आइत है। सब रेडी रहो, कौनो दुविधा ना पड़े पावे। ठीक भैया, चलो। भाई, इधर बाथरूम कहीं दिख ही नहीं रहा, कहाँ पर किए? रोडवे कइ लिया जात है हमरे। रोडवा? इतना गंदगी ना फैलाओ, रोग फैलता है। चलो बैठो। बाहर निकल पाओ तो बाथरूम कहाँ मिलत है भैया? हमारे वहाँ ना हगने के बाद भाई धोला नहीं जाता है। वैसे पहले था? नहीं नहीं, टिश्यू पेपर से गांड पोंछ लेते हैं। फसला हो तो, अरे नहा के बैठा है भाई। नहीं, हम तो अभी धुल के आए हैं। चलिए। उहै आखिर कोड भाषा है तोहरे सबका, उहै पकड़े हो, कहित है अवधी बतवा। हाँ, अवधी, अवधी। ना, हम उतार दिया भाई। ना, अच्छा चलो बोली था, अवधी बोलब। दुई मनई बतवा, एक मनई दूसर भाषा, एक मनई दूसर भाषा, कहाँ पल्ले पड़त है भाई? नहीं नहीं, अवधी बोलब। तब? अवधी। तनी चलो ठिकाने से और जल्दी पहुंच जावा जाए। ई काम मिल गया, नहीं पहुंच न पहुंचे, घरा लम्बा है उनका। ए बिगड़ुआ, रुक। का भैया? पैसवा तो देबे कि नहीं, बताओ? अरे पैसा हम कहे नहीं देबे को जबान। कब देबे पैसवा? अरे दे देबे, रुका रहो। हम्मे यही लागे चाही रुपयवा। तब यही लागे कहाँ धरे हैं रुपया? गांड में रख लियो, ओसे ना मतलब, तू पैसवा यही लागे दियो, हमें दुनियादारी हम नहीं, नहीं ठीक ना जाने वाला, तू एका बता दी थे। अरे तो ले लियो भैया, सबर रखो। नहीं लियो, आज ही चाहिए, अब्बे चाहिए रुपयवा हमें। झगड़ा करके पैसा लेबो? झगड़ा करके ना, मारपीट कर लिया। कितना दिन से रुपया घुमावत हो तू हमें? अरे तब कुछ गरीब मनई ख्याल करो जब हमें कुछ नहीं सुने तो रुपया चाहिए, नहीं ठीक ना जानो, नहीं गड़िया उड़िया धइ लेबे, मारब अलग से। एका बता दी थे। हम ना दे पाई बात रुपया। तो तू जाए ना पाइबो यहाँ से। तब ना है तब कहाँ थी यार? ना जाए पाइबो, इतना जाने रहो। तुम्हें पैसा दे के तब जाए। ए भाई, पैसा दे दो, निकलो, देर हो रहा है भैया। पैसा दे। अरे तो कहाँ पैसा धरे हन यार? डीजल पेट्रोल का नाई है। तो गाड़ी खड़ा करके पैदल जा, गाड़ी खड़ा कर, गाड़ी खड़ा कर। अरे नहीं, छोड़े रहा भैया का। छोड़े जाए चाहे भाड़ में जाए, ओसे नहीं मतलब है मैं। बाद में ले ले भैया। ये कान, अरे। अरे यार, तनी सरियारी बोलो, तुझसे रास्ते में बताओ, बताओ, थारा जाए थे, वह पेले हो पकड़ के आओ, वह अपने वाला। पैसा दे, हमें और कुछ नहीं जाए, तो पैसा दे, पैसा दे, नहीं तो साले बहुत मारा बात तो कह के बता दी। दे दे भैया, ना हो तब हाथ जोड़ ली, दे दो। अरे हम दी भैया पैसा। हम दे दिया तोहार ना। पैसा काम से रखे हैं, मामा का देख रहा। अरे तो चलो, अब्बे तोहरे मामा घर हम बताए ना देबे कि जौन है, हम इनसे इतना पैसा लिहन है। नहीं, उनसे ना बताओ, बहुत खैतड़ आदमी है, मार डरी है तुम्हें। ये है कि दे दी, चलो घर अपने दे दो, तब चली मामा की। अपने घरे दे दी। कितना है? 1 लाख रुपए, 1 लाख है, 50,000 कहाँ गिनती देते? अरे तो 50 बाद में ले लियो। 50 नहीं, पूरा चाहिए। फिर 2-4 साल तोरे पीछे घूमी। घरा है तोरे? पैसा घरा? घरा है। दे दियो। साले डफराए घूमत है हमें। हेलो, 1 लाख रुपए। चल निकल ले। एको बात बेसी ना बोले, पैसा बेसी नहीं, एको बात नहीं, फालतू ना बोलेगा, बता देते हैं। निकल लेते हैं यहाँ से। इंसानियत नाम का तो कोनो चीज है ये ना है आदमी के। अब बताओ, बेइज्जत के जा रही तनी घरे, का बताई? जल्दी यहाँ से निकल लियो, नहीं तो फिर ठीक ना होई तोरे। अब तू ना होता तो मैं बेइज्जत कर डारत हम मैं। हाँ, बिल्कुल हाँ। कह दिया। और छोड़ लेत मोटरसाइकिलिया। हाँ। मगर तू बहुत नीक मनई हो भैया। चलो ठीक है ना। हाँ। वो घरा चलो, पैसा दे दियो, मामा यहाँ छोड़ दो, चलो आओ, चलो। पैसा तो बिल्कुल दे दिया तोहार। हाँ। हाँ, इतने गरज पर काम में आयो भैया, तोहार पैसा खा। हाँ। तोहरे घर दिलदार मनई नाई मिली है हाली। हाँ, और का? हाँ। अरे धीरे चलाओ, मार डालोगे क्या? फिर वह भाषा बोले हो। धीरे चलाओ, मार डरबो का? अब ज्यादा धीरे चलाई तो तेल ज्यादा खाई। अरे बाप रे, सार मार डारे सब। हरामी साले, हमरे अगवा का करा आई गयो तू? सार, धमिल का नहीं रहा। हे का लागे सारे का कनवा फूके लगा? मार डारे सार। काहे के वो एक्सीडेंट सार आन्हर है, चश्मा वश्मा लगाए है। भाई, मैं आन्हर मार डारे। हरामी साले। अरे राम हो। मरे दे सारे, चलो, हमरे चली। हाँ? चलो, भागी चली, मरे चलो, दे। भाग, चलो, हाँ। भाग, चलो। ए, साल भर। कौन हो, कौन हो? गोड़ा तोड़ डारिस। का बा? गोड़ा हमरे सबसे कोनो गलती ना भैया, हमरे गाड़ी जा रहे ना, गवाए सर कूद पड़ा। तुम्हारा कौन बा? खड़ा ना हो जात हमसे बप्पा। अरे राम हो। कौन गोड़वा टूट रे? यही सार बिलगान ना है। कौन चला रही रे? कौन चला रही? सार का ना चोदे अरे हम पे का लागे यार, हेकर सारे लागे। हम इनसे लिफ्ट लेके आए रहे, हम जाए थे इनका देखो। कहाँ जात हो? हम जाए थे, हमें देर हुआ। हम कहाँ जाने, कहाँ ना जाए? खूब सरियारी खो तू, लुप दे निकल ली। सर, हम ये कह रहे? चलाओ कौन रहा गड़िया? यह चलाओ, हम नहीं चलाओ रहे रे। कौन चलाओ रहा? अरे यार, हम नाहीं चला रहे हैं गाड़ी वाड़ी। कौन चलाओ? या ये चलावा रहा। पैसा लियो सारे, पैसा दियो। हम बेंगलोर से अब्बे ही आए थे, लिफ्ट ले लिया। हाँ, अरे बैठा दे हमें। अरे राम हो। हम पे का बैठे थे, तेरा खून सून लगा दे गाड़ी पर। देखी टूटे कि ना है। गिर जाओ तुरंत। सार भाई, छोड़ दे गोड़वा। सार, पैसा लाओ, पहले तो पैसा लाओ। कलरिया काहे पकड़ा तू, सार? पकड़ी। 500 रुपया दो, दर्द दवाई कराई, लेने करो। सार, गिर जाबो तुरंत है। 500 रुपया दो। बताई यार, हम तुम्हें आज बैठा जब से करकचे करकच है। करकच हम करेन कि तू करे, हम बैठ के पछताई थे। मर जावे तो तब तू करो, पकड़े, फोके लगे, चीज है। तो पैसा लियो सारन से। ए, लो पैसा दे। चलो, चलो, चलाओ, चलो, चलाओ। कितना चाहिए बताओ, हम देते नहीं करी। दे दे यार, दियो पैसा दियो। कितना चाहिए? 1.5 लाख रुपया दियो, 1.5 लाख रुपया लागी। अरे, 1.5 लाख रुपया लागी। तब और करना। बड़ा सरियारी खाओ। हम, मने, हमारे लड़कों को पैसा आ, चलो, तो। आगे रहो ना तो लड़कों की दर्द दवाई हो जाए। नहीं तो, हाँ। तोड़ देगा, दवाई। अरे, अरे। ले लो पैसा, 1.5 लाख बहुत पैसा आ ही जाए। चलो। लियो, ले जाओ सारे। मरे चाहे कि ना, जिम्मेदारी नहीं है हमारा। भाग सारे, भाग, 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 ये सारे, देखो भाग। सार। मारो बझाए के चापर कह दियो, चलो। सारा गलती तोहरे है। चलो भैया। बैठे हो? हाँ। 2.5 लाख हमार चलो गए, हम तो बिलाई गए, मामा को वादा किया रहन दिए कहीं ना। तो अरे चलो घर हमें दे दियो। नीक मनई रहे, हाँ? इंसानियत रहा हमरे, हाँ। कि तुम्हें बैठा लिहन, हाँ। नहीं तुम्हें बैठावत के। भैया, ऐसे कहाँ चलत हो बाबू? ये जंगलवा में? ये शॉर्टकट है, शॉर्टकट। शॉर्टकट है? हाँ। और मामा तोहरे, अब हम जल्दी घरा बनाए नहीं जंगलों के बहरवा। अच्छा। हाँ, है जंगलवा पार करबो, अगवा है घरा उनके। तो घरा दे देबो पैसवा? काहे खटका 400 पर ढाई बदला तुम्हें 5 लाख दी थे भैया। पाँच ना, हमार ढाई मिल जाए भैया। तू बैठा रहो बस। चलो, चलो। हाँ। हम हुआ यार सिटी में घूमा रहन, बड़ा बड़ा बिल्डिंग रही, जंगल में कहाँ ले आए हमें भैया? तुम्हें मामा के यहाँ जाए के नाहीं जाए के? बाघ वाघ तो नाहीं रहते, गांड फटी ही भैया हमार। अब बाघ मिले चाहे सियार मिले, ओका हम नाहीं जानित है। अरे भैया, देखो। बैठा रहो चुपाई मारे यार, बैठा रहो। कितना दूर है भाई घरा भैया? अबे बताई थे, रुका रहो। पहुँचाओ जल्दी। काहे रुक दियो? हाँ? एक आओ, हट। दियो बेगवा, बताई। हाँ? बेगवा, बेगवा दियो। बेगवा काहे दी भैया? एक फेंट मारा, 32 दतवा लील जाबो खप दे। चूतिया साले। चश्मा निकाल साले, चश्मा निकाल। यही मेर ना करो। अरे यार, साथे होई का यही मेर का यार भाई करत हो? के साथी, कितके साथी बे? इंसानियत नाम का चीज तोहरे ना है तनको। अब बस, अब आज चुप रखो, आज नीचे रखो ना, एक पंच बरी बस, औकात बहुत बुरा होई, हम थाने चला जाब अब भाई। थाने हमार बहुत दूर दूर तक हुआं पहुँच है, मुख्यमंत्री फोन आई तुरंत है। पूरा मोबाइल लिहो। मोबाइल ले। बेगवा ले रे। पैसा, पैसा निकालो। और चेक करो पूरा, चेक पैसवा करो। कहाँ लाओ, बेगवा बताई। पैसवा लाओ। निकालो। बेगवा हमार चूतिया बनाए, बेगवा चाहे जो हो जाए। अब्बे परी, अब्बे। हट। चूतिया साले, बेगवा दिया भाई तू है। पकड़ यार। तोहरे सबका पटक पटक के मारत साले। अब्बे। जट्ठू दिया अब्बे, हट से फूट जाबो अब्बे। ए, साइलेंट। आवाज ना निकाले तनिक बार। रुको। अब पूरा लियो। तलाशी ले रहे। बहुत गलत करत हो, ई सही होई ना तोहरे लिए। आवाज निकले ना, खोपड़ी उड़ जाए। तोहरे लिए सही होई ना। या का काहे इज्जतिया उतारे लिया थो भैया हमार? साले 50,000 के बतावत रहो ना। हाँ, निकालो। इहो पहिनब हम। खोल बे, बुसटिया खोल। खोसे है ना, बंदूकिया छोड़। छोड़। खोल बुसट। पैंटियो निकलवाई ली? बेल्टवा निकलवा, बेल्टवा। अरे रहाई दियो भैया, एका न देखत हो? पकड़ो तो थमा। मामा और दादा सब भुलाए जाबो। दिखाई लियो जुअर पिस्टल के दम पा। अब्बे जाए के एफआईआर करी थे, अब्बे। एफआईआर करबो सार, एफआईआर करबो। या जानी तो तोहरे बैठ के आई था। अबे पटक देबे, छितराए जाबो। विश्वास केहन जोन हम बैठ के चला आए। यहीं बोर दे तलवा में यहाँ। जड़ दी। छुट्टी हो जाए बवाल। चूतिया साले। रख रे, का रख। बैग में पैसा ज्यादा है रे। ना चले ना हमरे बप्पा हुआ। का बताई? जाओ गाँव में बहुत हरामी हरामी आदमी हुए थे, लूट ले हैं तुम्हें। अबे तू जानो कहाँ है? अरे खानदानी गुंडा। इज्जत से मार, हे, इज्जत से मार, चला जाओ आप, चुपचाप। जुतवा निकलवा ली। साले। जुतवा निकलवा ली। रुपया दे दियो भैया। कम से कम स्टेशन पर बैठ। गाड़ी में गोली मार, जल्दी यहाँ से निकलो, जल्दी। बाहर नहीं पे वो 500 आसान है बे। अब केहू से नाव ना लिहो। हरामी साले, जा भाग। भाग ऐसे। जाओ, जाओ। चलो। चलो। बैठ रे। हल्के में लेत है। चलुए ना होई तोहरे दाग दी का? पता नहीं सारे कहाँ। आइ गए, आइ गए, आइ गए। ये खड़े आए जी। यहाँ पे बैठा तो है। आओ, आओ, आओ। कहाँ रह गए हो रहा? ए, बैठो। ये ला बे। चूतिया इतना लंबा गेम रहा, कहाँ रह गए हो रहा, कहाँ रह गए हो रहा? बैठो, बैठो, आओ। बैठो यार। चूतिया सब। बैठो, बैठो। अरे तो हमको तो बहुत मजा बैठो, आवा। बैठो। लाओ, आपन आपन सभे निकारो। कितना बा? 1.5 लाख ना? हाँ। का बा पैसा? यहाँ पे रखे। बैठो पहले यार। बैठो, बैठो। बैठो। हैं? अब सब आपन आपन दियो, तुहूँ दियो, का लुकवावत हो? बेगम चेक कर, कितना है भाई? 1 लाख है। ए, बंडल भाई धरे है यार। और देख, और देख। और ना है ना। अरे, कहत रहा 3-4 लाख लिहा। सही कहता ना, होई भाई। 3-4 लाख तो होबे की। और देख, मैं खोल। ए, ई कुल रखा बा, चड्ढी धरे है यार। हैं? और घड़िया मोबाइल ले लिहा हो? घड़िया पहले छोले ना दिख रहा, या हद दे। लाओ घड़ी मोबाइल हमें दे। या 100 ठो रुपया दे दे। यहाँ हुआ। हमार हुआ, हमरो ले ले। ई का हो? या देखो कपटत है। मोबाइलिया। तो हम सरदार होई का हम लेबे? पूरा गेम हमरे है। तो घड़िया हमें दे दो, हम तो छोटका सरदार नाहीं हुई। हेलो। घड़िया दे दो हमें। बांट रहे का बांट। अच्छा, बहुत कूदा हुई ना। मारियो ना अभी तो झापा। बंदूकिया देखते गाड़ फाट गवा। बस। राम है राम। कनपटिया धर ध्यान निकाल के। रुक जा। दो, और का? तीन, चार। क्या दे दो साले ने पटक दिया, छितराई जो खोपड़े पड़े यार। 3.5 लखवा 50,000 का है। कवन लीच रे 50,000? 25 कौन है? यार। यह दे ई तो ना ले ली। नहीं भैया, हम बेगवा लेके आए ना यार, बेगवा में रहा। कितना कह रहा हो? चार कह रहा ना? दे दे साले तो पटक दे, मर जाबो। अरे यार, हमरे लगा का, देखो, वही बेगवा हम रहा। मैं लागे तो खर्चवा ज्यादा कर रहा ना। बेगवा कौन लिहा रहा? खर्चा कर ए, पूर है यार, हमें गलती हो गई रहा। हम तोरे मुंह मुंह दिया चुप रहा। अरे चुप रहो। हरामी साले, पैसा ना गिरे तरीका तो का करे? चुप रहो। हाथ हम ले लिया था। का करे जाएंगे तो एक तो गिने ना। ले तो हे यार, हाँ, लड़ो बना। ए सरदार, तू बांटो, तू बांटो। बांटो। कितना कितना बैठी? का जाने हम? ये देखो, हम बताई दे। ए, इनका तो कुछ ना हुआ। सुनो पहले, इनके तनी बस सीन नहा। बंदूकिया क्या दिखावा रहा हमें तो? गोड़वा टूटा रहा, मर मराए जाते कहूँ तब। बस, हाँ, लगभग तो नाटक करे रहा खाली बस। यानी दियो, 10,000 दियो, नहीं भगाओ। या पूछे मारे, फिर पर को जुटता भाग दे। बेईमानी करबो तो। बेईमानी करे थे। चौथ भाई धा। इनहु कुछ ना करी, नहीं, सामान चोरा। हले रे, 10,000 पकड़ते सारे। अब्बा कहूँ गोड़ हाथ टूट जात, मर मराई जाए तो क्या काम में आवत? के चलाव रहा सार? चलाव रहा। कहूँ पियल देते सही में तब? सही में पियल देते हो। आओ लो गड्ढे। दे दो, दे दो। झाड़ धरा गड्ढे। जा बाबू, तू चलो, चलो, निकलो। जाओ। ले हो। ई का हुआ? तोहार कौन सीन ना? तू ई का हुआ? का के हो तू? कर्जा मांगे आ रहे हुए तो खाली, और का करे? सबका कमे कम दिए थे। चलो ठीक है, अब की बताइबे। ये नहीं दियो सरदार, ये नहीं दियो पहले। हमारा ज्यादा हुआ था। ये का सारे का दिया था, रोवे ना खाली। ये खाली का? ए, ए, अब हल्ला के खाली आए का रोवे इस रहा। हल्ला के तो मारा में खूंचा जुरते बते सो तो ले लेबो। ए सरदार। तो हमें ज्यादा दियो, जाओ। हरामी साले। एका दे दे तो, एका दे के भगाओ। हले रे बेवड़ा, जवाब। अब सरदार हमार तहार। मने हम इतना ज्यादा, मेरा हम क्या तो ऐसे आ जाओ देना हुआ। कह रहा नहीं रहा, जाओ। हम तो उठा बैठा जा, बहुत, बहुत उड़ा रही, जा, 5000 पायू। 2000 के नोट है, हाँ, बस, जा, हिलाओ। ठीक नहीं करत हो तू इतना देख के। हम तो खुश हैं सरदार। एका लिहा जाओ बियर। बस आप पर ये बच्चों का। एका आ जाओ, नहीं, एका हम बोल दियो। देखो ना। हाँ। ढाई लीटर। कछवा लिहा जाओ अपने घर ही। ए भैया। के कच्छा लिहा जाओ? तू। हम का करे कच्छा रे? पहिरे ना निकालो। कारो फाट है हमार। के जानी कस रहा हो के कच्छा पहिरे जाबे? नवे है। नवे हो चाहे पुरान हो, ले जाओ तोहरे सब। हम ही धैली ना हो, नवे है। ठीक है। असलवा कहाँ? तो साथ पे कहा तो ये। अबे देखे पुलिस उलिस को आ जाते। ठीक है, जाओ तो मैं। जाइत। अब फिर कल कोनो नया गेम खेली थे, सबका जौन है मैसेज डाल देबे। हाँ, मैसेज डाल पे फोन करबे। ग्रुप में डाल दिया करो मैसेज। हाँ। चलित है। जाओ, अब की ठीक ना होई। कुल यही सारे लागा है। का नहीं ठीक? का नहीं ठीक होई? का नहीं ठीक होई? कुछ नहीं। बताओ जाई फिर, बाद में। मारत है, हम बताओ। हमरे सबके करम आ तो दिवला अंगरात है यार। अंगराए जो पियल दिए गड़िया में यहाँ कहो दई है। छइयो गोलियां उतार दे भाई गड़िया में, यहाँ बस खाए जाइए सार लोग। वही चाहते हैं। बदतमीजी के हिंदन को तो। वही चाहते हैं। हाँ। चलिए तब। चलो, आओ, चलो। ए भैया। कहाँ जाबो? अरे भैया, हमें स्टेशनवा तक छोड़ दे तो बहुत मजबूरी रहा। अरे छोड़ दो भैया। अरे भैया, दारू पियो। बाप रे, लूटू लिहे के आदमी कितना हरामी है, बताओ। हम कहेन स्टेशन तक छोड़ दो, वहूँ छोड़े के नाहीं तैयार है। अब हम कहाँ जाई भइया, यह जंगल वंगल में यहाँ हमें बर्बाद कइ देही। कौनो मोटरसाइकिल हो, उनके तो बैठी, लेकिन सारे के कौनो भरोसा करे लायक ना, नहीं तो कपड़ो कच्छो निकरवाइ लेहैं सारे। जाई पैदरे ऐसे देखी।